12 बरस पे लागे कुंभी मेला, पिया हो हमके कुंभी नहवाई दा। कुंभी नहवाई दा, दान पुन्ना कराई दा। आई ना, ओ, आई ना मौका ई दोबारा, पिया हो हमें कुंभी नहवाई दा। अब 12 बरस पे कुंभी मेला, पिया हो हमके कुंभी नहवाई दा। का बताई बहिनी, हमार त करम फूट गए करम। जाय मिली है पतहु हमरे, तै बैल का बैल ही। बताओ, 12 बरस पर लागत है न कुंभी मेला, बैलऊ का। अरे वाह मटकनवा, दिना भर सिंगार पटार करबू, अब तिरनवा छूट जाए, त इही कुंभी नहायु बैठ के। आ कवन कुंभी नहाए जाते हो? ई महाकुंभ हुआ, महाकुंभ, एका कभो नहाए ही हो? अरे नहाए है अपने महतारी के साथे गन्ना नहाए ना 12 बरस पर, बाकी त ई वाला महाकुंभ वाला नाहीं जानी थी। अम्मा गुस्सा न परा, हम तैयार है बहन है, होए गए मेकअप वेकअप, अब तैयार हो जाइत है। नहीं, नहीं, तू सिंगार पटार करो बैठ के। अब दुमिली बेचारी वहाँ भिड़ी बाटी खाना पानी में ही। तुम्हें तो खाली खाए के बा, बनावे के तो है नहीं, मटकना। जाई बहिनी, हमहू अपन बैग वैग भरली, एन्हन का ताना बिन्नी नाहीं बराई। अरे माँ, तिनची रुक जाओ, खनवा तैयार हो जा, पुड़िया उड़िया छन जाए, गुलगुला उलगुला, तब तहारो बैगवा हम भर दी थी। काहे अकतान बाटियो? 3:30 बजे, 3:30 बजे मुन्नी, जरूर मिले ना, 3:30 बजे। हाँ? ई कवन आए रे? अरे हमार बड़की अम्मा, हम तहार कलुआ है, कलुआ। 3:30 बजे, 3:30 बजे मुन्नी, जरूर मिले ना, 3:30 बजे। अरे हे करठवा दहिजार, ई कुल तका के सिखावत है, के सिखावत है रे? अरे दादी, हम्मा के सिखात खात नाई है, तही त कहत है कि केहू से सुना, कौनो चीज देखा, कौनो चीज नीक वाला, अच्छा वाला, ओका सीख लिया करा। त दादी हो, हम बताई थी ना, साधु रहे दुई जने, त दोनों जने बहुत मस्त से गावत जात रहे। तब वनही से दादी हमें का सीखे ना, गावत रहे वह ऐसे 3:30 बजे। हम जवन कहन, हमरे कहे के मतलब त समझे नाई। नीक बात सिखाओ, नीक बात, नीक गुण सिखाओ। ई नाई क्योंकि अटंग पटंग गावत बजावत हुआ का सीख लिया। अब दहिजरे साधु रहे, लबाधु रहे, साधु के वैसे गावत है 3:30 बजे। अब दादी हमें कवन पता के साधु है के लबाधु है। हमें तो बहुत नीक लागी गनाता है, वैसे हम सीख लियन। अब कहूँ भी हम गाय सकित है, गाय के सुनाई दादी, सुनाई। जा भाग यहाँ से, भाग निकल जा यहाँ से, भाग हमरे आँखी के सामने से हट जा। हाँ रे, मटकना मुहा बाय का लखती बाटियो। जाओ कपड़ा फड़ा बदलबो कि बैठी रहबो, होए गवा सिंगरवा पटारवा नाही। अरे अम्मा, हम तो सोच मा पड़ गएन कि बताओ, साधु बाबा ई कुल गाना गावत हिन दादा, अन्ना त भाव भजन करे के चाही, नीक नीक भक्ति गाना गावे के चाही। बताओ, छोट भरे के लड़का कवन मेर सीख लिहिस। अरे वाह जीजी, तैयार भऊ कि नाही जीजी? हाँ, हाँ, तैयार है गन बहिनी, तैयार है गन। बस बैगवा उठा के चल देक बाटे, अब वह खाए पिए वाला भर ली, बस। खाए पिए वाला इनसे छूटे ना, चाहे दुनिया जहान छूट जाए, बाकी खाए पिए, एक बोरा सामान भरे ही खाए पिए वाला। सतुआ रे, भूजा रे, गोझिया रे, गुलगुला रे, पता नाई काव काव बोरा मा ठूसे ही, अब पता नाई काव फिर बनवावत ही। अरे अम्मा, मालपुआ बनवात हन, कहना थोड़ा के मालपुआ बनाई ले, खा खा के पानी पिया जाई, पियसियो लागी, भूखियो लागी, त कहाँ खाए मिली, त अम्मा वह कहना मालपुआ। जाओ हमारे जीजी, हम तो खाली चार ठो पूरी सब्जी बान्हे बाटी बस, आ ना होई तो ही खा लियो, हम ना खाबे, हैं, नहीं तो तीसरे दिन खाए खा, 2 दिन ना खाइए तो का जाने का हो जाई, झुराई जाइए। चलो जीजी, वहाँ कुल खाए पिए वाला बहुत मिलत बाटे, अब बहुत देर हुआ था, बहुत देर होता जीजी, सही तेरा नवा छूट जाई, तो लौट अइबो स्टेशन पर से तू घरे। अरे बहिनी, बस, बस, ये ललिया लगावत रहन, होई गवा, बस। सात सहेलियां खड़ी खड़ी परिया सुनाए घड़ी घड़ी, हाँ, परिया सुनाए घड़ी घड़ी। आज हमरे घर कुल्हिन पगलान हिन, पगलान। यह कोइली का लड़िकवा कलुआ, कलुआ करेठवा दहिजरे के पूत, ऊ अटांगे पटांग गावत चलत है, आ इनके माई का देखा, जात ही कुंभ नहाए, यउ अटांगे पटांग गावत हिन। बैठी रहो, छानो फुलौरी पकौड़ी, हम तो जाई थी टेसने पर। कहाँ है भुक्खड़ पेटू जीजी? अपना तो बन ठन का सज संवरि का चल दे, हम्मै अकेला बैठाए दियो यहाँ, समोसा बनाओ, पकौड़ा बनाओ, पानी लिया लइके जाए का। तहरा ही ज्यादा खाए का टेंशन रहत है, तू ही हम्मै यहाँ फंसाए है, नहीं तो बूढ़ा ये मेर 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 के हम्मै बोलती ना। अब का करी ना गाई, अकेले भूतान से बैठी आई, ऐसे बनावा करते अपन गावा करी थे, चाहे अटांग हो चाहे पटांग हो, है नहीं तो। दुई रोज का नहाए का जाती, संगम मेला करे जाती, बताओ, बोरा भरन का कुल खाई वाला सामान चाही। इहे लभनवा दतिया ना जीजी, कहिया तुमका लाई डूबी, एका जाने रहू लाई डूबी। अरे वो दखिनैया, अंगम संगम कर वहीं बैठ के, हम महाकुंभ मेला नहाए जाके बाटे। चल चट्ट से तैयार हो पट्ट से, हम खड़ी है 2 मिनट, चल। मने हमर हिन पेट बा, अउ केहू के पेट नाई है, कुल दिन घरे बटुर के जात है, तो सबका तो खा पिए के काम लागी। हम अपना ताई रखे आई, एका कहन ना छाने ले कराही समोसा, त रस्ता में यहाँ गाड़ी वाड़ी में खाए का। अब हम कुछ ना कहबे, हमारा ही गलती रहत है हरदम। चलो तैयार हो, चलो। तोहरा ही जाती हम्मै फंसी जाए के पड़ा जीजी, नहीं तो जितना खाना बांधे रहन ना, कुल ही न घर आई दुइ दुइ चक्कर खाते, तू ही कहू कि कम पाई। जौन चार मनई खाए, तन तू का अकेले चाही, त कहाँ से पुराई? हे, हे, ऐसन हमें ना कहू, तहार बनावा हम कोनो चीज ना खाब, हम सतुआ रखे हन, उहे घोर के वहीं पी लेबै, हम खरीद के खा लेब, हम कोनो चीज खा नहीं सकते ना, बांधो और ले जाओ, और चाहे ना लेके जाओ, है नहीं तो। देख लियो दादा, ई जुलुआ दिया खाओ, नहाए जाती ही पुण्य दान कराए, दूनौ नानियो लड़ती बाटी कुकुरवन आस, खटाखट, खटाखट, सास ही खड़ी है, तिनचू डर नाई लागत है इनके लोग के। चलू रे, हे ललकी, चल हमहू तहू चली, आवा चाहे दूनो जनी धसाई ही। अरे, अरे वो ललकी, हे दखनैया, कौनो पानी बोतल लिहा होता, लता घूंट पी ली ते दादा। इतना भीड़, इतना धक्का मुक्की, मारे थका के हम तो चली नाई पाई थी। ए, बोले रे कवन पनिया लिहा है दादा, लाई कहूँ किनारे बैठी पनिया पी। अरे मोरी माई, हमहू नाई धरन पनिया दादा, खाए वाला तो भर लिहन बोरा भर ठूस ठूस के, अब पनिया कहाँ मिली? अउ एक चीजिया तो और भुलाई गयन। हियाँ गवा मिलत रहा काजू सियक, राम जाने एक लोटा पी लिहे होइत, त तनी गदगद भय रहित। हमहीं भुखात रहन, खात रहन, हियाँ भुखान पियासन शुरू होइ गए। एक जने कभी पियसिए लागे, अब केहू के भुखियो लागी। ए अम्मा, एक काम करो ना कि बैठ जाओ कहूँ किनारे, हमरे तिनची भुखियो लाग बाटे। ला कुछ खा लिया जाए, कुछ पी लिया जाए अम्मा, तब लगे आगे घटा पर चला जाए, मारे भिड़ियो के बाटे, मारे गर्मी के। ए अम्मा, सुताई लियो। खुअल खुअल तीनी जनी परस का बैठ गई, देखा तिनची, हम्मा बतियो नाई पूछी। अब बहिनी तिनची खाए पी लेबे, तबे लगे आगे बढ़बे, देहिया में तरी होइ जाए। तहरे लोग तो जवान जवान है, तहरे लोग का कौनो बात नाई, 2-4 घंटा ना खाबू तो चली जाई। हम तो खाइन के बल से चलित बाटे। बहुत मस्त समोसा देखात बाटे, खाई पहले दो चार ठो। ए ललकी दखिनैया, तन्हाना, तन्हाना निकारी में से खा खा ले। अरे अम्मा, बड़की जीजी का पूछ लेना, गुस्सा आ जाई है कि अपने सब खाती हैं, हमें पूछबे नहीं की। आओ रे, आओ या मोटकी, तो दो टू खा ले, पानी पी ले, तब लगे आगे बढ़ा जाई। मने काहे खाई ली? हमहीं पेटू रहन सबसे ज्यादा, तहरे लोग के पेटवे नाई है, तहरे लोग खाओ, बिना पेट वाली हुआ। हम तो पेट वाली हुई ना, हमें नाई खाए के बाटे। जौन कुछ लाई ही बना के दखिनहा घर से आए बाटे, हमें कुछ भी नाई खाए के है। राम भजो बच्चा, राम भजो। ई कैसन तहार परिवार कठुअर है? हाँ, हम तब से देखित है, तू बेचारी भूखी प्यासी खड़ी है, तहार सास और देवरान जेठान खाए मा भिड़ान ही, तुहें बतिया नाई पूछतिन। राम कहो, राम कहो भाई, हम्मे तो बड़ा तकलीफ भवाई देखी के। का करी बाबा, हमार किस्मत ही ऐसा है। देखा तो ना, दूर से आया ना, भूख लागे, प्यास लागे, के जनी बात नाई पूछतिन। सोची तो कहूँ मिल जात कुछ खाए ली, चक्कर आवत है, चलियो नाई पाई थी भूख के मारा। एक नाई खाली पूछ ली तो हम रिस के मारा जब कह दे नाई खाता, दोबारा कहबो नाई केन कि आओ अच्छा खाई लिया। हम का करी, बड़ी जोर भूख लागी है। बड़ा बढ़िया मौका मिल गया न पलझावे का। अब ये तो खुश होइ जइहें हमसे। अब बहुत मस्त मेहरारू ही, गोल मटोल सुंदर का। कितना सुंदर ही गोल मटोल का। ए मैडम जी, सॉरी सॉरी, माफ करो। ए बच्चा। अरे बाबा, सॉरी ना फारी, हमें केउ मैडम जी कहत है ना, तो हमें बहुत नीक लागत है। बच्चा उच्चा ना कहा, हमें मैडम जी कहा। ठीक है मैडम जी, हम तो उहे काम करित है ना, जेसे हमार जनता, प्रजा, जवार सब खुश रहे। हम इंसान का ज्यादा से ज्यादा सुख दिए के कोशिश करित है। तो हम तुहसे एक ठो रिक्वेस्ट करित है ना कि तू भूखान हो, चलो चला, हम तुहका समोसा, टिकिया, चाट, चाउमीन, फल फ्रूट, जो कुछ कहा तो हम तुहें खवाई दी। और देखो, गलत ना समझो हम्मे, हम तुहिन का नाहीं खवाई दी। जतना हमरे निगाह मा आवत है कि ये जरूरतमंद हैं, भुखान हैं, सबका हम खवाई दी, चाहे लेडीज हुए, चाहे पुरुष हुए, चाहे बच्चा हुए, चाहे लड़का हुए। एक होटल हम फिक्स किहे है कि जतना हमरे जनता आवे भूखा प्यासा, इनसे दाम न लिहो, भर पेट भोजन करायो। ई थोड़ी ना कि 10-20 रुपया के कौनो चीज लइके तेका खवाई दीत है। आहा, आहा, ऐसन बात नाहीं है। आ ऊ जानत हो, हमरे गुरु जी हैं, गुरु जी होटल का बिल वही पे करत है, मतलब दाम वही देत है। हाँ। धन्य है बाबा, धन्य है। आ तहार गुरु जी, वह तो महाधन्य है। दादा, उनका हम दर्शन करा चाहित है। जन एतना महान काम करत हिन, बताओ ले हाल। नहाए धोवे आवे, पुण्य करे आवे वालेन कइहाँ भर पेट भोजन करावत हिन। सबसे ज्यादा पुण्य तो महाराज आप लूटत हो, और आपके गुरु जी लूटत ही, बस पुण्य पुण्य लूटत हो। हाँ, तो अब देर ना करो, देर ना करो, तू भूखी हो, हमें लागत है तोहरे पेट में चूहा लोटत है, बहुत तगड़ा तोहरे भूख लागे। तो आओ चलो हमरे साथे, हम तोहरा होटल पर वहीं बैठा दीता है, भर पेट भोजन कर लियो। अरे नाहीं बाबा, हमरे सास ही देवरान जेठान जल्दी न चाहिए, जल्दी हम कहाँ जा सकते हैं? जानता है इतना बड़ा भीड़ मेला, कहूँ हम गुल्ल हो जाब, सास से, अपने जेठान से, घर वालन से बिछुड़ जाब त का होई? हम तो इनके लोग के बिना नाहीं रह पाइत है, बहुत इन्हें लोग का मोहाइत है, त बिछुड़ जाब त हमार जीना हराम हो जाई, मुश्किल हो जाई, जाने मुश्किल हो जाई, हम जी ना पाइबे, त इन्हू लोग का साथे लेके चलबे। इहै तो तोहरे में कमी है। इतना भल मनई तू है ना, तब्बे तो ठोकर खात ही। अब देखा तोहरे परिवार में इतना मोहात ही, सब जने बैठ गइन खाए, तुहें पूछिन कहूँ? नाहीं पूछिन ना, तो तुहू मोह माया छोड़ो और चलो हमरे साथे। अरे वाह महाराज जी, ये जरा कहा था कि बैठ के तिनची सुस्ताई लिया ही, आ सुस्ताई ली तो चाहे चल पाई, गोड़वा बहुत पिरात है। राम जाने टेसन पे धक्का खात, गाड़ी धक्का मुक्का, नाही, नाही रहाई से कौनो मेर का, बहुत तगड़ा गोड़ पिरात है। ई बैठ ली सुस्ताई ली, तब ओकरे बाद में चाहे चली। यहू के इंतजाम हमरे पास है। हमरे गुरुजी हमें इतना शक्ति प्रदान किहे हैं ना कि जे अबला नारी ही, पुरुष हैं, बाल बच्चे हैं, ना चल पावे, तेका हम गोदी उठाए ले जाइत है, गोदी उठाए ले जाइत है, होटल में खवाइत है, पियाइत है, मस्त आराम हो जात है तेका, फिर ते अपने परिवार के लगे चला जात है। हाँ, तो एक काम करो कि तू पैदल ना चलो, आओ हम तुहें उठाए ले चलित है। अरे बाबा, ई का कहत हो? मने इतना कुल मेला लगा तो हमें उठा के लेके जाबो दादा, हमरे घर वाले का कहिहैं? ना, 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 हम नहीं जा सकते ना तोरे साथे। हम भले भूखी रही, प्यासी रही, बाकी तोरे साथे नहीं जा सकते ना, है नहीं तो। अरे भलमानस, केउ पूछिहैं कि के हुए तुहें लिहा जाता है, बलाए लिहा जाता है, कहि दियो, कहि दियो कि हमरे दूर के रिश्तेदारी के जीजा हुए, नहीं बनाए पौती बात। अरे ये मोटकी, कब से हमरे तीन मिला खाई थे, तहूँ आओ। आ कैसे बतुआत ही रे, कैसे बतुआत ही? अरे अम्मा, ये हमरे नैहरवा के ना, से दूर के रिश्तेदार के एक ठो जीजा हुए, जीजा, त मेला मिल गए तो उहे बतुआई थे। कवन जीजा तहार हुए? तोहरे जीजा के हम नाई चिन्हित। अच्छो मार के खातू अम्मा, तुहू बाटी मा के गुजा काढ़ा तू। होइहैं केउ रिश्तेदार, मेला मा मिल गइन, तमाम जने मेला मा मिलिहैं। अभी घूमे टहरे कहाँ? कहू चलो चार फरक अब्बे देखो, तमाम रिश्तेदार मिलिहैं। अच्छा, अच्छा, कौनो नाई, बतिया ले, बतिया ले, बतिया ले, ओकरे बाद आओ खाए पी ले। देखियो, हमार जादू चल गया ना, जैसे कहे रहन वैसे कहियो, बात मान लेन बूढ़ा तहार। अब तू चलो हमरे साथे, हम तुहें खवाई पियाई और बढ़िया से रखब। नहीं, छोड़ दे, हमें छोड़ दे, हम तोरे साथे ना जाबे समोसा खाए। हमरे देवरान बना के लाई एक बोरा समोसा बाटे, हम आपन समोसा खाब, तोहार समोसा ना खाब। अरे मूरख औरत, तुहें पता का है, जेका हम एक बार पकड़ लीत है ना, तेका छेड़ित नाई। हम कौनो साधु बाधु नाई, लबाधु है, लबाधु। खाली साधु के भेष बनाए दे हम, भेष।